यार, तू सबन हमार दोस्त बाटा, ठीक है? डेरा कउनो जरूरत नहीं बा। तो जौन मन चाहे, जहाँ मन चाहे, तौन करा, ठीक है? अगर कतहूँ अटकत है, कुछ प्रॉब्लम होता है, हमका खाली फोन करा, एक फोन में बंदा हाजिर, ठीक है? डेरा तनको जरूरत नहीं बा, जौन करे कहो जा करा। हम कउनो भी दिक्कत हो, हमका फोन करा खाली तू, हम एक फोन पे से हाजिर होइ जाब, ठीक बा? कउनो भी कॉल है, खाली कॉल करा, ठीक बा? चली? चला। अब कॉलर टाइट कर। कहो, फेक आईडी पे तुम्हीं सब लड़की के नाम तमसी बतलात रहा ना? का तोका लाग हमका पता ना चली? हाँ? तोका लाग पता ना चली हमका? हाँ? हाँ? तोका सबका हम ना, तोका सबका ही। अजय! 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 अरे यार। का भवा? चुप रहा यार, गोहरावत है, सुना नहीं। अरे यार, वो हेडफोन लगा रही अब है। चुप रहा। उस तरह कहबे का, एक फोन लगा, आई जब 75 बार बोला, एको बार आया है? अरे यार, सुनान ना होए और का। वो अंदर ही मार के चला गवा। सुनान नहीं, नहीं तो यार, एक फोन पे हम आई जाए तो सुनान नहीं हमका। रहा दे, तू फेंका हुआ ना यार। अरे यार, ठीक है, हम नहीं सुने, लेकिन सुने हो तो आइद। लेकिन बता, तोका मारे काहे बिना उ? अरे, हम फेक आईडी से बतलात रही लड़की बन के। का? लड़की फेक आईडी से? तुमका शर्म आवे चाहिए यार, केहू से दिल के जज्बात के साथ ऐसे खेलत रहा तू, हाँ? ऐसा करे के चाहिए केहू के साथे? बेचारा बोला का का सपना सजाए ले होए, तो ओकरे दिल के साथ खेले आ तू, भले पहले से तोका। हम हो तो अच्छा बा, हम नहीं सुने, नहीं हम और मारी। उ सब तो ठीक बाटे, तू काहे इतना गरमात बाटे? का बताई यार, साला 8-10 बार हम फेक आईडी के चक्कर में फंस गए बाटे। साला लैला के पीछे मजनू नहीं देख पाए। सब ठीक है, छोड़ा अगला। अब की अगर ओकर फोन आए ना, या उ कतौ मिले, तो हमका खाली तू एक फोन करे बस। खाली है चोसे दे क्या? आवत आवता नहीं। एक मिनट रुका यार, फोन आवता है। ये तो कुछ बोला जिन, पापा का फोन आता है। हेलो, हाँ पापा। अजय भाई, सिगरेटिया ना पीबे का? अजय भाई, सिगरेटिया ना पीबे का? अब तीन केन बियरो रखी है, और वो खत्म करके चले गए। पीला, पीला तो बात करा। तो का सबका? Run. तू सबने यार मरवाया। ये रहा नहीं। अरे यार, पापा रहे तो तुमने मरवाया, आज गए हम घरे पे। वो सब ठीक है अजय भाई, लेकिन यार तोसे उम्मीद बहुत रही। तोरे रहते हुए हमको सबको मार के चला गया यार। अरे छोड़ा यार, मोबाइल है बेटा? हाँ, नहीं। लगाओ फोन, लगाओ, का बुलावा भाई। बुला, बुला होगा तो। बुला, फोन लगाओ भाई। ले। ले। दे, दे। हेलो, तुमने हमरे दोस्त के मारे रहा, हैं? अगर अपने माई के दूध पे हुआ, अच्छा पे है, तोरे रगों में अगर तोरे बाप का खून दौड़त होए, अच्छा दौड़त है। तगड़ा बदला, बट मार के सुअर बना दिया। ए, चल भीख निकाल, भीख दे, मुंह काला कर दे। पैसे के भीख मांगा था। वो हमारी स्टाइल है, चल निकाल जल्दी, टाइम नहीं है हमारे पास। टाइम नहीं है। ये का देते? 10 रुपया देता है। 10 रुपया भीख लेब हम? तो? डेरवा में सबसे बड़ी दुकान है हमारी है। तो का ऐसे लागत है इतना लुक में टहरत ही हम? छोटा मोटा भिखारी समझे का? चैनवा असली हटे। असली है, 25 तोला। 10 रुपया हम भीख लेबे? इतना वो करे थे, ले पकड़ रुपया, भाई पकड़ 100 रुपया। अगली बार भिखारी मिले तो ओकर टिप दे दे। कसो जब इतना अमीर बाटे, काहे भीख मांगता? पहले हम भिखारी रहे, अब बड़वार आदमी बन गए। ये हमार रोजी रोटी रही, एके लिए कपड़ा बदलित नहीं, एके बहुत इज्जत करी थी हम। अगर तोरे में हिम्मत बा, तू वही पुले पे आ जा तू। हाँ, तू वही पुले पे आ जा। हाँ, ठीक है, 10 मिनट में हुआँ आ जा। हाँ, ठीक है। भाई साहब फोन करके बुलाए बाटे ओका। हाँ। आवत है, यही पुले बुलाए है। ठीक है, अगर ओका हम, ओकरे हम देखा धमकाउब, ओका डराउब, ठीक है, वो हमको, तू असल में हमका पकड़े, हमका आप छोड़ा, लेकिन हमको छोड़ा जिन, ठीक है? ठीक है। ओका लागत जाए कि हम ई लौंडा ताकतवर बाटे। वैसे ताकतवर बाटे, बॉडी शॉडी बना। अरे ठीक है, अरे बॉडी बनाए बाटे, ओका आवे दे, ठीक है? हाँ, लेकिन तबही मारे तो। अरे टेंशन जिन ला, हम बाटे यार, ओका डरवावे का, ठीक है? भाई मार के हम एसपी बना दिए यार साहब। ठीक है। आ देखा, आवत है। ये हम छोड़ा जिन भाई साहब, हाँ, पकड़ा, पकड़े, पकड़े रहा, छोड़ा जिन हमका। हाँ, तनको ना ठीक है। कहो, हमरे दोस्त को मारे रहा तू? हाँ, मारे रहे। कैसे मारे रहा है? गलती करे रहे, मारे रहे। मरब्या? और का? छोड़ दे हो, छोड़ दे इनका, हम बताई। छोड़ दे हो। छोड़ दे, बताई। यार तू, अरे जा, जा। अरे तोका मारे रहे कैसे? छोड़ा पहले अरे तू। जा, छोड़। छोड़ा तो मैं सिगरेट पीऊँ भाई। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया। आओ भैया। अजय भाई बहुत तेज मारा थी, देखा कितना तेज तेज आवाज आवत है। हाँ, सही कहा था। और मारे लागा थे तो रुकबे नहीं करते। हाँ, सर, देखा था कैसे कैसे मारता है, आवाज यूं ताल्लुक होती है। शरीर बहुत हाई फाई बात है। तुम दिखाई जिन परा नहीं, ऐसे तो कम मारे ही। क्या और पहला? ये कितना मारे इनका? लेकिन हालत तो खराब लागत ये है। क्या बात? अरे सोचा हमारी हालत भया है, देखा मारे वो का हालत भय हुए। अच्छा, भूसा बना दे हो गया। अरे पूछा जिन, दोबारा हम दिखाए ना पड़े, तो उसमें भिड़िया ना दोबारा। झगड़ा था ज्यादा है। अरे तनिक लाग गवा है यार। चला। ना उनका इतना पहले बाटे, उन दोबारा हम दिखाइए ना। हाँ, ठीक है, लेकिन ईयरफोन निकाल तो सुनात नहीं है। अरे का रखा है यार, का फेंका। हाँ, अगर ये ना लगाया होता तो हमका बचाए ना लेता था भाई। अरे तू कभी भी खाली फोन करा कि फोन करा खाली बस। अरे जब मारे लागा थी मोबाइल निकाले टाइम ही नहीं मिलता। वो छोड़ दे इनका, हम बताई। छोड़ दे हो। छोड़ दे, बताई। हम कहा थे छोड़ दे। हाँ, छोड़ा। अरे छोड़ो तो सिगरेट पियो भाई। सिगरेट पियो बे? अरे चला, चला, चीर फाड़ दिन दिया सब। का हो? वही तो कोई है, फिर फेक आईडी पे लड़की से बतलात फिर से जा, फिर से जा, फिर से जा। नहीं, नहीं, चला, बंदा नहीं, बंदा नहीं, चल, चल, चल। चला, अच्छा बने खाली बस। हाँ, चला। चली फिर, डगमग करे, आवा। और तुम सबको यार फेक आईडी पे लड़की से बतलात रहा ना? चला, काट, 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 काट। काहे फेक आईडी से लड़की से बतियात रहा? हाँ, लड़की से बतियात रहा। लड़की के नाम के फेक आईडी से हमसे बतियात रहा, ई का करा? लड़की के नाम के फेक आईडी से। का लाग तोका पता ना चले? शुरुआत ऐसी का करा? तुहिन सबे है ना, लड़की के नाम के फेक आईडी से हमसे बतियात रहा। चला। चली? चला। अब काला टाइट कर। कहो, फेक आईडी पे तुहिन सब लड़की के नाम से हमसे बतलात रहा ना? का तोका लाग हमका पता ना चली? हाँ? तोका लाग पता ना